आगी बरतै नाई न, कैसे आज खाना बनाई? चली देखी लकड़ी कहाँ बा है, लेके आई। बरत उरत हइये नाई न, आज खाना बनाई, आज कैसे रोटी पोआई? ये रिस लगा, चुंटा सुंटा धई देते, चलते यार लकड़ी लियावे ने। बा हइये नाई, कैसे बनाई? कैसे ही लगे बताओ, तनी मोट मोट लकड़ी है, ने टूटत नाई बा है, न केहू चीरे वाला न कुछ, आज कैसे खाना बनाई? तनी मोट मोट धई देहे हैं, माँ लियाई के न चीरे के न कुछ करे, का करे? इस रिस लगा त फेंक फाक दे। देखी चली यार देवरू केहर हैं, रोज चीर देत रहन, मेहरारू रहत रहे, आज हइये ना, चिरते ना, चली हेर के लेके आई। कहो, आ लकड़ी उकड़ी ना चिराए का? खाना ना बने? सोवत है 8 बजे भर, कैसे रोटी ओटी बनाई? अरे सोवे दे। सोवत है। मेहरारू रहे त रोज लकड़ी चीरत रहे। अब चली गई बा है त। मेहरारू चली गई नैहरे त आपन चिरवाई ले। कैसे चिरवाई ले? चलो चीरा लकड़ी। और के बा? सवेरे दिमाग खराब करत। 8 बजे भर सोवत हैं, कब से हम 9 बजे भर परेशान होते, आगी रच्चू बरत नाई बा। दिन भर रहा है, ऐसे पड़ा रहा है ना। खाबन का? नाही, ना खाब। नाही, चलो जल्दी से लकड़ी चीरत बताई। नाही, हम चलते सोवई। हाँ, सोई का हम रजाई फजाई उठा के फेंक देम ना। आई हम सोवत हैं। सोवे का दे? दूसरे चिरवा ले ना। कैसे चिरवाई ले? वही नहीं का? और का ने? बड़ी आफत बे यार, सब आफत तो है ये बे। सोवई में आफत कई दे। चलो जल्दी चीरे। अब काल्हि से आज तो चीर देत हई वायरस के नहीं, लेकिन आन दिना पहिले बताए दे, कुल चीर के रख देबै। हाँ, तो रख देबा। रोज रोज के नाटक नहीं में सोवे में सवेरा ठंडी में डिस्टर्ब कर। सवेरा बढ़िया नींद आवत है तो हाँ, तो बस बस काम के लगावा है। काम। का करी यार, सोवे में आफत कई दे हैं सवेरे। ऐसा घरे वाले होई गए हैं, एक तो मेहरारू चली गई बा है, अकेला आदमी सोवे में आफत करे हैं, खटावत हैं दिन रात में। धाई कहीं लकड़ी चीरे, धाई कहीं आलू भरे यार। अकेले ही हमहू सोचत है, हुई दाई चला जाई संगे नैहरे ओकरे, आराम से कौनो काम न धंधा राजा, आराम से सोई हूँ। यहाँ खटाई डालत हैं मार। आज गुजरक चीर डालत है ताकि अब कहई न सवेरे। यार, कुल लकड़िए चीर देबा का आज? खिसियाई का करी यार, घरे वाले सोवे में आफत करे हैं ठंडी में, जाना भाई साहेब। कहत हन खाना ही नाही बन पावत है। अब हम सोवत रहे, अब उठाई देहन, अब कहत है आज चीर दे कुल। एक आध हफ्ता के संती जाना। हाँ। अब घरे वाले बहुत परेशान करत हन भाई साहेब, मेहरारू चली गई नैहरे हमार, हम अकेले ही हई। हाँ। और मार खटावत है ने सब है जाने। हाँ, हाँ। अब आज सोचत है खट के चला जाए हम ससुरारी। अरे यार, घरे वाले तब, घरे वालन को लकड़िया चीर के ज्यादा दई दे ना। ना, हाँ यार, वही बने रोज ना खटई ही। देखा सवेरे खटावत हन, सोवई नाही देत हन, कहत हन 8 बजे भर सोवत है। हाँ। बतावा। तो आज कुल खिसियाई चीर के लकड़ी दई देबे। हाँ? आज दिन भर तोहे खटाई नहीं ही। अरे खटावत है भाई, रोज की। हाँ। जाना बहुत परेशान है एकदम। जा तो हम आपन मलकिनिया के लिए आई आवा। अरे यार, मलकिनिया गई बा है ठंडी में हो। अब आए हर न हरई आए जाने। हाँ। हम ही सोचत है चला जाई हरई। अच्छा, तो जाबा, कई दिन रुकबा वहाँ? अरे यार, अब उ गई बा है तो हमहू ही संगे रहब, जब आए तो आऊ। अरे नहीं, ऐसन जिन करे। काहे? यहाँ खेती बाड़ी लकड़िया के चीरे तोहार? अरे तिही बरे तो जात है ना भाई। हाँ। यार लकड़िया जीव छूट जाए, रोज खटावत है बनाए घरे वाले जाने। एकदम उबियाई गवा है जाना भाई। मने एकदम भाई भौजाई तंग कई दे हैं सब। एकदम, एकदम पूछा मत। या इहे तो यार देखा था, सवेरा सोवत रहे, उठाए हैं ना, इतना चीरा है। हाँ, तो रोज चीरत है, पता नहीं का होई जात है। और दूसरे तीसरे चिरवावत हन, कुंटल आ कुंटल चीरी था, कहत हन चुकी जाता, चुकी जाता, पता ही एकर मतलब आई बेचत हन। बेचत हन ना? हाँ, हमहू के लागत है कुछ बात बा जाने। ऐसा करे भाई, ई कहे हैं कि भाई अस मित्र, भाई अस दुश्मन। हाँ। ई मुद्दई के दाई काम करावत हन, खटाई रहा है। तू जाए अपन मेहरारू लिया, तो मेहरारू आए, बनाए, खियाए कम से कम। ना? तब का ने? तब यार। कुसारी गांव से आए हैं भैया, हम भड़कावन ना है। आज इनकर सवेरा झगड़ा लगावत है। इनकर मेहनत देख के हम कहत है। दर्द लगा चीर दे। अरे हम का चीर दे, हमरे इतने पौरुख ना आई बा। पौरुख ना, ना झगड़ा जिन लगावा करे। हम झगड़ा का नहीं लगावत हन, सही कहत हम। उनकर मेहनत देख के हम कहत हन। सोवत रहे, सवेरे उठाए के रोज दूसरे तीसरे इतना चिरवावत हऊ। का हो त पता नहीं चलत ना। खाता नहीं क्या? खात त है, अकेला ही पेट खात है, मेहरारू चली गई नैहरे, अब तू सबे मार कटावत है रात दिना यार, तोहरे सब सोचे चाहे ना। सोचत है। और केहू से नहीं चिरवाई सकत है, हम ही के पाए हऊ। झगड़ा लगावत। झगड़ा का लगावत हन, सही बतावत है। चीरे लकड़ी त, हाँ? चिरबा? अरे तो तोहार आदमी नहीं बरियार बा का? हमार आदमी का चिरे? दूसरा के देख ले। और का करे? आई है सवेरे। लड़का बच्चा तोहार खाए और लकड़ी चीरे दूसर के। तो सुनत नहीं रहन, गए लियाई के आवा है, तो आए के झगड़ा लगाई बंद कराई दे हैं। अरे हाँ, बंद कराई दे हैं, सही। अरे वो दूध नहीं पिए। सुन ले है। हाँ, काहे ना सुन ले, सही बतावत है, रोज दूसरे तीसरे देखत हन, चीरत है, और सोवई में आफत करे हो तू। फुलाए से जिन फुला कर, हाँ, बड़ा फुलाई देत है, सही कहत हो कि अब केहू फुलाए से ना चली, अब तू रात दिना खटावा, तू खटावा, उ सही बा है, और फुलाई देत है। नहीं, नहीं भाई, अब लकड़ी चीरब तू बंद कइ दे, जाने। हाँ, तोहरे पास ज्यादा दिक्कत नहीं, तू जा अपन परिवार ले आवा बस। तो चला, टांगा उठावा, चीरा। हम भैया हाथ जोड़ी, हम ई लकड़ी लकड़ा नहीं चीर पाए। हाथ जोड़ा चाहे गोड़े गिरा, लकड़ी चीरा। भैया, सवेरा तुझे काहे लगाए है? कौन बात आई है भैया? सब आज झगड़ा लगाई, बंद कराई दे हैं। ये हवाई लगाई दे भैया। का यही है? का हो भैया, कहाँ घर बा तोहार? अरे भाई, हमार घर तो बहुत दूर बा, बहुत नजदीक कहू बा। हाँ, तो ऐसे यार घर बिगाड़त, घर बिगाड़ू वाला काम शुरू कर दिया का? नहीं भैया, हम घर नहीं बिगाड़त है। भैया, इनका मजबूरी देखत है, बेचारू सवेरे से उठ के आवत हन, वही कहत हन तो सही है कहत हन ना। अरे तो ठीक हो, मेहनत करे तो शरीर तो सही रहत है। अरे का, अरे यस दिन खटाई दे आदमी के। आज दिन खटाई दे जा कि हमार देखे तो शरीर एकदम दुबराई गए। बताओ। के भड़कावत है बारे, का बात है? तबे तो कहीं काहे ना उठते। तू काहे चिल्लात हो इतना हो? अरे यार, आज सवेरा दे बिगाड़ दे, हम चीरत नहीं है, ये तो सुनता ही नहीं रहे। तबे तो कहीं कि देखा भैया, यही होत है। चीरत है ना, अगर मतलब सामने वाला देखत रहा, अगर कह दे तो भड़काऊ वो बिगाड़े बे। आज तो शंका जीव मारे। पकड़ लिया। पकड़ ले नहीं, बंद कर दे था। हाँ। कह दे, दिखाया जी, जो रोज सोचत देखत रहे, क्यों बिगाड़त है, न झूठ के अपन चीर देत रहे, न वो आज उठते ही नहीं है। हाँ, भड़कावत है, नहीं रोज जाए। सही बात है। देखा भाई, भड़का दिन घर परिवार है, कीड़ा, लइया हम बहुत दूर टांगत भाई, चीरत है, रात दिन चीरत है, रोज चीरत है। आलू भरवावत है न यार, हर यार, पाइप लगाए दे, खुलते ही नहीं बा। इतना यार, हमरे जिए राख लगाए दे हैं। बस, साल इहल। चला, आलू नेर चुका, बर्तन माजे के बा। अरे यार, नेरा ही जाता हूँ। नहीं, टाइम जिन पास करत ना, हमरे पास समय ना, फट से माजे। अरे भैया, चल थई यार, एकदम आफत कइ दे तू समय, बहुत आफत कइ दे। बर्तन माजे के बा, है, सबेरा कहाँ बर्तन माजत, माज ना सकत। बर्तन हमार काम है, बर्तन आउ ता ना, लल माजा से। हाँ? तू समय नहीं माज सकत हम सबके थर दे माज, ले ले। लकड़ी चिरवाबू, धाई आलू नेरवाबू, पाइप भरवाबू, अब बर्तन माज। माजे इतना आउ लियावत है। बतावा यार, दे। ये सब है, ये बर्तन चली माजी यार। अब का करबा, ला ले सब माजे। तो तू सबे यार हमसे इतना का करई? चला घबरा जिन, घबरा जिन जे तू सब। अब अच्छा से माजे का छूटत नाहीं बा। अच्छा ही तो माजत है, और कैसे माजत है? हाँ, माजत है। हाँ। तब तो बहुत नगर लगा ना, जे नहीं है रे, ठंडी में काम। माजे इतना और लेके आई है, जल्दी जल्दी से माजे। का रखे हो, काम में गिरावत हो, हमसे पाए हो। तब माज धोए के अच्छा से। अरे आफत बा यार, एकदम तू तो यार परेशान कर दे है। एक और का करी तब? एक में काम खाने हैं, खाने हैं। अब अच्छा से माजे, अब होता ही तो मेहरारू माजत ना, तब तक ले। अरे तो जा रानी नहीं है रे, जा। वही तू सबे चला, चला करा। उना जाई नहीं है। हाँ। तू सबे जा, जा घूमत जा, ओकरी दाई कह दे नहीं, उना तब भाई, जा। माजे के परत ना। हाँ, सही कह, हाँ। ले जा। और का करबा तब? सबके समय आए, घबरा। हाँ। वह कहत है ना, एक दिन घुरवो के टाइम आए, घुरवो। हाँ, हाँ। हाँ, कराई ले, देखा बाहर से। धई दिया, त आधे जंगरे माज के धई दिए। हाजिरी लगाई दिहन बस। सही कहत हूँ कि हाँ। इतना मनई उठा कर रहता है। हाँ, बतावा, हमसे सीधा पाई कितना खटावत बहुत सीधा है कि देखत एको ठे नहीं छूटा। ऐसे बर्तन मजात है। घंटा टाइम पास करत है, हाथ है गोड़ तार धोआए। जय काम बतावत है, तू करत है। चला जल्दी से भैया, कुल छीटे हैं, नहन के भरा। अरे यार, तो पहिले बतावे चाहे ना, का बतावे चाहे? लिया तो यार, तू सब एकदम तू इतना ना जान, जे बतावा, बस उतना ही करा। हाँ, उतना ही करता ही है। हाँ। कुछ अपना दिमाग से करे चाहे। कोई उठा है, एक कप चाय तो नहीं पिया है सब। हाँ, चाय पी ले। खटावे बरे, एक एक काम, एक एक काम। चाहे भी तो जी लगा बा है, काम जाइत बतावा, तैत करत। हाँ, हम ही लेके हई ना। चलो, समझ में आए बड़ा। हाँ, आए का समझ में? कोनो काम हाँ, पड़िया हटाए के वहाँ खूँटा में बाँध दे। अरे भाई, बड़ी यार। और कुचरान बोकर आँखी धोवे के बा। हाँ। बाँध दो मन। ऊ वाली बाँध, ई वाली नाही ऊ। अरे यार, सब यार, कुल हमही जितना ही बतावा, उतना ही करत है, जना समझम नाही आवत है। हाँ, हाँ, सही कहत हऊ कि हमही कुल करी, तू सबे आराम से बैठ बैठ खात जा। हट, चल। सही कहत हऊ। बाँध दुई में। आवा, ई सब बहारे के बना भाई। अरे यार, तो हमही मिला है का? तू मिला है। तोहार जितना ही काम बता, उतना ही ले ले सब। बटोर के कुल भरा। बटोरी, बहारी, गोरू के, खा के, हमही एक आदमी तोहे देखात है, हाँ? बाहर के फेंक दे है। वो न मेहरारू न रहे, ऐसे करे परबे करे। तब तक होशियारी मारे विदा कर दे, ठंडी में जाए नहीं हरे। हाँ, तो जाए तो हइया, या ठंडी की बात ही आए तो हाँ, हम सब जाए। तो हम सब खतम जबै या खटत है, तब देश परदेश भाग जाबै। आराम से नैहरे बा, हम देश परदेश जाब, कमाई के भेजब आराम से। हाँ। बटोरत तो है यार, इतना ये सभे जिए का आफत लगा गए हैं कि परेशान है हम। देखा भैंसिया मत छुआवा, बटोरत है तो। हाय, हाय। जाना भाई है रे। अला तसला इम भर दे। भर के ले जा, पूरा दे। भरा जल्दी जल्दी। भरा था यार, तू तो एकदम आफत लगा दे। का करे, आफत मचाए दे। तू तो दिमाग सवेरा चाट डाले है। जे काम बतावत है तो तोहरे समझ में आवत है कुछ? का समझ में कुरवत है, हो तोहरे कुछ समझ में आवत है? अरे यही रोज कुरवा में ही कुरई देत है, और कुल कबाड़ बनाई दे है। कहाँ कबाड़ बनाई दे? यही और कहाँ? इस मराबा ना, काहे मराबा? फेंकत है, ऐसे ही। काहे मराबा? कामो करत, मराबो करत, तोरे समझ नहीं आवत। फेंकत तू जौन लगा। हम ना करब कुछ, अब आजू से जा।